तो सर, 1 घंटा से बैठेन, अभी एक मछरी ना सर कि एक मछरी आ जाए। अरे मछरी मौसी हमार, भौजी हमार आए जाओ, कहो तुम्हार पूजा कइ ली, आरती उतार दी, अरे चली आओ। बस साले एक मछरी ना फंसी अभी। चलो 1 घंटा और देखी सारे के यहाँ, इहे ने सारे, जेबे बाजार से ले ले मछरी का बतिया और। अरे आ जा यार मौसी, महारानी जी सब आ जाओ। अरे बप्पा रे, अरे, अरे। का भैया, का हियाँ भांग दारू खात पीत रोज सारे के यहाँ हो, हमेशा गिर पड़त हो? ना का है? यार, हम भांग दारू कुछ नहीं खाइत पीत है। तो मैंने वो तुम्हारा तो हम उधर से जाइत रहा रास्ता रास्ता। अच्छा। देखा इतनी कि आप बैठो यार। तो का करत हो भैया इतनी? का करत है? हाँ। इतनी घुइयाँ छुले से तुमका देखान ना, मछरी मारी थे यार, सारे बैठे मछरी अच्छा, फंसी ना है। मछरी मारत हो? और का? मछरी एक्को फंसी है कुछ? यार, 1 घंटा हो गया, एक मछरी ना आई है। तुम अब जाओ ना, सुन ले आवाज नहीं है कोई यार। अच्छा, चलो, हम चले जेबे, लेकिन मछरी मारे तो हमको दे दिहो। अरे, मारे तो पहले यार, चलो पहले निकलो। अच्छा, ठीक है। तुम जाओ यहाँ से, जाओ, जाओ। सैया मारे ला गड़हिया में गड़हिया मछरी, सैया मारे ला गड़हिया में गड़हिया मछरी। निकली कुछ भैया, मछरी आई? अरे नाई है भैया, तुम काहे जू का जंजाल मचाओ यार, तुम जाओ यार। यार 1 घंटा से थे, तब से तुम और बैठो, हम काफी देर हो गया है, हम कहा देख ली भैया सहित मारिन हो यार, हम हो ले। भैया ना मछरी फंसी, तुम जाओ यार, हाँ, जाओ, बेर बेर ना इत्थे आओ यार। हाँ। अच्छा तो हम जाइत है, अब भाई फिर अइबे हम। न, अब ना आओ यार, हाँ? अब ना आओ यार। अच्छा ठीक है, कोई। अरे यार, 2 घंटे बैठे, आ जाओ यार, आ जाओ, हम मोमबत्ती लगाई थी, दिया जलाई थी, कम से कम। अरे घोड़ा भैया, मछली मारा था। का यार, फर्जी परेशान के हो, का बात है? फट, फट, फट। अरे कहे थे मछली मारा था। नहीं, इत्थी जो है अचार बिकत है, ले लो। अरे यार, गुस्सावत का, मने मारा था तो हमहू दे दियो थोड़ी एक। दी मछरी से तीन मछरी भई खा ली हैं। और तुम पहले सारे जो है देहिया तू रे आए थे मछरी ले आओ, मछली भई हैं? तीन मछरी मेरे सुबह से है। तीन? और का? दुई हमका दे दियो, एक तुम ले ली हो। तो अत्ती थी सहारी हूँ, मतलब कौन सा भला हो जी? हैं? तुम चलो निकलो जाओ, न मिली मछरी, भागो। अरे हट। एक का दे दी हो। यक्को न मिली, निकलो चलो, फट, भागो, भागो। अरे दे दे। तुम मने वैसे ना मने की मान जी, नहीं? मनबे? चलो वैसे भागो, निकलो जाओ। तो एक मछली दे दे। चलो नहीं, जाओ, जाओ ना, अब उठा के मार देबे। हाँ, लेकिन मछली रखे कहाँ है? हम चाहे जांघियम धरी, कच्छिम धरी, झोरम धरी, पैंट में धरी, जूतम धरी, तुमसे कमा लो। चलो, निकलो, भागो। अरे, जाने जाता हो। जो दिहिला थे। चलो, भागो, चलो, भागो, भागो, भागो। मारो मछरी। मछरी मारो? हाँ। काहे जुटा है फर्जियार सारे के हैं, मछरी मरन ना है तुम। ऐसे तुम चुप्पे निकल लो ना, समझ लो, हम मार मार बोर देब, समझ लो, चुप्पे निकल लो। हाँ, और हम का? डाहे हैं ना तुम, हम तुमका डाहे हैं ना। यार, मछरी ना मार, तुम काहे फर्जी बताओ, पैवा लोग परेशान करे यार। तो चिल्लात काहे हो तुम? अतनी तेज तेज बोले हो हमसे, हैं? तो जब जानत हो मछली ना मारते, तो यहाँ बैठ, 1 घंटा भर से तुम मछली मारत हो, अभी मछली मरी ना है तुम? हमको तो मछली मारे चाहे ना मरे, तुमसे तो काम, तुम को बोले? का नहीं मतलब, बताओ हमका, ज्यादा ना बोले हो। काहे, का कहले हो तो? बहुत पीटब अब तुमका हम। तुम्हार मुँह पीटे वाला, मुँह पीटे वाला? मुँह? और का? अरे, मेरे बाप रे। और गुल्लिया हो, हैं? बताओ, मछली अपने मारी, हमें न मार खाए जी। इनमें तो दिन आए गए हैं। चलो, चुप्पे के मेर हो जाए, दो तीन ठोरी और भाग जी, सारे बहुत हरामी लौंडे घर के हैं। अरे घोड़ा भैया, मछली मिली? अरे तो भाग जाओ, दिमाग ना खराब करो, फर्जी सारे, एक ठो पागल वैसे एक मार के चला गया है, जौन है। को मारी, सबके गोड़ तोड़ डारा। अच्छा, गोड़ तोड़ हो? लेकिन इतनी मछली दे दी हो। तो यार, हाँ, कुछ वैसे आधा किलो है कि है? अरे, तब तो पूरी तो हमका दे दी। हो ना, आधा तुम लो, आधा हम ले ली। ठीक, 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 ठीक। लेकिन चलो, पहले कूटो सारे के, हाँ, वो, चलो। वो काहे मारी तुमका? चलो। हैं? चलो यार, बहुत, बहुत पसंद है, चलो। ए, ये दिया, दिया, दे। तू लो साले के हैं। खड़े हो, खड़े, खड़े। साले, पहले, अभी तुम बताओ। हाँ। अब तो हमका मार गिरा चले गए रहो। अब हाँ। तुम कहो तोड़ दी गोड़ हाथ मार, मार, हैं? अरे तो अब दुई जने हो तो चाहे जौन बोल लो। चाहे बोल लो। और का? दोबारा तलब मिल गयो अगर हमका, हैं? तो बोतल ला देब, समझ लो तुमका जौन है। अच्छा। हाँ। दुई जने हो, इसलिए बकवास करत हो। अरे। अकेले रही, पीट के चले आए रहन इनका। तुमका दोस्त पकड़ के हाँ। अरे, अरे बाप रे, मार डारिन दादा।